अरे यार, कामो बूत नहीं चलता है ससुर कौनो, और न कहूँ बर देखी, ना देखी ससुर, कुछ हुवत नहीं बाय। और खेतो बारी सारे सब गोरू सारे चड्डावत बाटे, का बताई अब हम। कतौ यार देखवही उखवही नहीं होत यार, कतौ यार कैसे मिठाई उठाई खाए के मिलते नहीं है ठंडी में यार, का बताई। हाँ, ए हाँ यार, एक जने कहे रहे बियाहवा करावे के, रुका बताई, फोन वोन करी, बताई उनका। हेलो, जयराम भैया। जयराम भैया, जयराम। कैसे फोन करे हो? अरे यार, मोबाइले से फोन करे ही भाई, और कैसे फोन करे ही? अरे ओका हमहू जानता है भैया, मोबाइले से फोन करबे और काहे से करबे? अरे कमवा कौन है, ई बताओ, काहे बरे फोनवा करे यहाँ? अरे कमवा यही है यार कि बेटौना तोहार खाली है कि नहीं? नहीं, अबे खाली तो नहीं बेटौना यार, गोबर बहावत है। अरे ओके बात नाही यार, कहत है कि बेटौना के अपने कतौ बियाहवा के चर्चा उर्चा करया कि नहीं करया बे? बियाहवा करबा कि नहीं? अरे भाई, बियाहवा त करेन का है, मगर वो हिसाब से आए ढेर जने, मगर मतलब देन लेन उतना करत नहीं ना। अगर हुए तोहरे नजर में केहू तगड़ा आदमी तो ले आवा भाई, बियाह त करेन का, का रंडुआ थोरो रही है यार। चला ठीक है यार, के कहा तहार रंडुआ रहे यार, लड़कवा तहार रंडुआ थोरो रहे। एक ठी लड़कीवा नजर में हमरो है यार, कहते बला लीत, चला आवा हमरे खिया दो जने यार। और उनका हम बला लेत है, तू लड़कवा के लेके अपने चला आवा। ठीक है, आपन भाई देख ताक लिहा, सोच समझ लिहा, आपन सामने बोल बतला लिहा, जैसे होए आपन सामने समझे हो कहाँ है। ठीक है, ठीक है, आवा फिर। बस इहे गोबरे काढ़े जिंदगी भर, पढ़ाई लिखे कहीं तो पढ़ा लिखा नाही। का बाबू? चल। कहाँ बाबू? शादी राम घर जोड़े खिया चले का है। का काम है बाबू? वहाँ बियाह तो। सही में बाबू? हाँ बे। सही में? अबे हाँ, मगर यहाँ वो खाना पगले की नहीं हुआ ना, जो करा कि चाहिए बाबू, चाहिए बाबू। अब की बियाह हो जाए बाबू, सही में? सही में हो जाए बाबू? बस तोहरे कारण आज जो ना 20 घर देखे के पड़ता है, पागल पैदा हो गया है तू। अरे यार, जगह ठीक तो है, घामो आमा है यार, बढ़िया। मनुआ हमार पता नहीं बेटौना कहाँ निकल, दिन भर ससुर घरे मोलरा रहे। अरे मनुआ! हाँ बाबू। अरे यार ससुर कहाँ? दिन भर ससुर तू घरे में घुसा रहा, जब से तोहार बियाह भवा तब से घरे में रहा। का है? का करत रहत घरे में हरदम यार तू? अरे बैठा रहन, का करी? अरे यार, महार दुआरा बैठते नहीं, घरे मोलरा रहबा दिन भर। लावा तनी खटिया उटिया बिछावा यार। का होए खटिया? अरे यार, दू देखवा मंगवाई यार। एका बिछा दिया पहले से, ढंग से बिछावे का। सब बिछा दिया बढ़िया से। अब औते होइहैं यार, उन्हों सब कहे 12 बजे ताईं आई जाबे। यार, अबे अउबो नहीं भैंसे, पता नहीं कहाँ बाटे। जल्दी जल्दी बिछावा यार, जा कह दे चाय वा बनावे। कहाँ गए रे लौंडे? चल। अपना कुर्ता पैजामा पहिने, हमका चड्ढा पहिना है यार। तो का तू शेरवानी पहन के जाबू? ये अंगूठवा निकाल लिया कब? साइकिल चलबे? हम साइकिल ना जाओ। नहीं, बोलेरो बुक कराए हैं। चल। लेकिन बियाह जरूर करा दे। हाँ, चलबू, हुआ ताई चलबू। का? चलो। साइकिल चबा ले, यहाँ देखा था, फिर उरी छोड़ती है। अरे उतर बे साइकिलिया पर से। उतर के पहले? हाँ, उतर। नहीं, अब भाई, ये तुका उतारो ले चले। उठवा निकाल लिया। ठीक है बाबू। राम जोहार सबसे कह रहा है, जो उसे वो है, नहीं गोड़ वोड़ धइ लिहा, नहीं ठीक है। कहीं पगलेट है। ठीक है बाबू। हाँ। ठीक है, ठीक है। हाँ, पहुँच गया है। ठीक। नहीं दुआरे, चला। कहाँ बैठा है बाबू? अरे, बहरिया चलबे, महरवा उनके। दूर। कसो भैया? भैया। कहे तो रहा यार कि समय से आए जइहैं यार, हमका तो बुला ले है, अबे आए नहीं यार। का बताई, कहे तो रहे 12 बजे ताईं आ जाब, औते होइहैं, रस्तवे में होइहैं। हमका लागत है इहे ना यार गोली अरे देता नहीं, नहीं, गोली नहीं देता, इहे होए। दुल्हनिया? अरे अगवा चलबे, तू हुआं एतना पागलपंथी अगर मार दिए फिर। तो चाहत हम एका चुकनिया निकाल। आइन गए यार। जयराम भैया। जयराम भैया। भैया जयराम। और शादी राम का हाल है? एकदम बढ़िया। बैठा, बैठा, बैठा। अब सारे पगले का। देश दूर पागल बैठ जा। बैठा, बैठा। सुना ना। हाँ। लड़को लागत है यार, हमका पागल वागल है का यार? जनात तो नहीं ना, काहे के भैया? अरे जैसे आइस तो हमका तुका, हम तू लड़की वाले ही। हाँ। हम तू लड़का देखे आवा है। हाँ। हमका तुका चाही कि एके गोड़ धरी। हाँ। ऐसा है ना, हमरे तो है गोड़ धरत है सार। चला ठीक है, देखा जाए फिर। हैं? देख लेंगे। चला देखा जाए, अबे मान लिया जो है, बातचीत करा जाए, पूछ लीन जाए भाई। हाँ। मनई धर रहा। बातचीत कर लीन जाए। कहो मोनू। हाँ बाबू। अरे लावा यार पानी वानी, रिश्तेदार आवा है यार, जब देखा घरे में घुसे रहत है। बाबू, दुल्हनिया कहाँ गए? तो बैठा रहा शांत से बहन, दिखाई एक निकाल ले डट्टवा। लाओ, लाओ, पानी वानी धरा। अरे कुछ मर मिठाई लावा यार। रुका रहा, पानी लेके आवा है। अरे ठीक है, ठीक है। अरे ठीक है, का भाई, लेके आवा। अरे लउबा जल्दी, 1 घंटा लगाए यहाँ। ले। चला ठीक है, चला जा, जोन का थो करा, खेतो तो चला जा, देखि आवा। ठीक है। हाँ भैया, पानी वानी पिया। पिया, सही पिया। ए, तो लबलबा यही बजे लावत नहीं रहे इनका। चला, लड़का है, कौनो बात नहीं है। अरे लड़का नहीं, इनका आदत ये है। अब करा उन्हें, ये रहे दिया, काहे इज्जत ये? मारा ना, मारा ना भैया, मारा ना। भैया, लड़का है। लड़का है। अरे ठीक है, लड़का है, मगर इनका हम रोकत रहे, घरे में सब भरा जा रहा है, मगर रुको, भैया, पनिया ले लिया। लाओ। इन्हें दे दिया। पिया हो नाना पनिया। ले, पिए पनिया। आराम से पिया, गिराया ना ऊपर। अरे आराम से पी लिया यार, गिरता है, काहे की इज्जतिया लेता है भाई, रख दे, रख दे। अरे रख दिया, फेंका नहीं, इसमें रख दिया, रख दिया। हाँ, पागल है। और पनिया ने पी लिया सब जने? हाँ, हाँ। लावा वो लड़की वाले दिखाई दिया। हाँ, जल्दी पकाओ। भैया, देख लिया भाई, सब जने, हैं? अच्छा। इन्हें पूछ ली कुछ इनसे। रुक जा भाई, पूछा जाए। भाई, पूछ ली जा, जौन पूछे का है। अरे, जौन पूछे का पूछ ले भाई, सामने यहाँ सब जने आए, चला पूछ लिए। ठीक है। भैया, पूछे का है? ई भैया, ई बचपने के आदत है कि ई जवानी के? नाही भैया, बचपन के आई, इनका कही थे, वो मनबे नहीं करते, यही ऊपर भैया यार, ना जो ज्ञान है। ई एंटीना आटे बंधाया है ऊपर? हाँ जी, फैशन है भैया। फैशन आटे है? हाँ। अच्छा, ये कई अखिया का भैया ई? अरे, सुरावत रहे, गिर पड़े हैं। फूट गए? ये चश्मा फूटा है, अखिया नहीं फूटिया भैया। अच्छा, हम कहें अखिया फूट गए। नहीं, नहीं, चश्मा फूट गया। निकाल दे, चश्मा निकाल दे। दिखात है, लल्लनटाप है एकदम। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भैया। बाबू मंगावा। हाँ, रुक देख ले अपन ना। का दी भैया? कितना पढ़े हैं? भैया जानता है, पढ़े लिखे ज्यादा नहीं ना। हाँ, सरकारी में पचे ताइन पढ़े हैं भैया, ओकरी बाद पढ़े नहीं। अच्छा। फीस ज्यादा लागत रही। और जौन है, चला, ठीक है, कमाई धमाई है नहीं, जनता है। लिखा चाहबो नहीं करी, ठीक है, हम हाँ। ठीक है भैया, बातचीत होइन गया। अच्छा, ये बतावा, चाय बनवा दे कि ठंडा उंडा मंगवाई हो? नहीं भैया, ठंडी के महीना है, ठंडा उंडा ना मंगवावा, जुकाम ऐसन बा है। हाँ। चाहिए उहे, अगर हुए व्यवस्था बनवा दे, अच्छा, चाय तो नहीं तो कौनो जरूरी नहीं ना। ठंडा मंगा दिया। वैसे का चल। ससुर नहीं के ठंडा पी है। अरे मोनू, अरे दुल्हन से कह दे चाहिए भैया बनावा यार। चला ठीक है, देख ताक ले सब जने आपन, ओके बाद फिर देखा जाए। दुल्हनिया कब आए बाबू? अरे रुका रहा बे। आओ बा यार। अरे यार। अरे यार, आवा रखा है का जल्दी। एक उठा लइया सब। अरे यार, ये क्या अलग अलग भैया नहीं, नहीं लाग जाए केहू के। भैया, चाहिए पिया हो, भैया। हाँ, हाँ, पिया, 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 पिया। पिया भैया। अरे, एक ठोर पीबा, सब तुहन बरे नहीं आई है, काहे की इज्जत है जे? पिया। अरे, लिया, लिया, पिया, पी ले रही। भैया, भैया। ठीक है। बाबू, अरे, ठीक है, हम पी लेते हैं। ना, ना, तनी हरिया उतर तो कुछ बतला ली भैया। यारी बैठा तू। हाँ भैया, निकाल लिया यार। भैया बहुत मस्त पिया था। अरे यार। नहीं, मजा आई, तबीयत खुश होई है। अच्छा। भैंसिया लागत का भैया? नहीं यार, भैंसिया छुटाने तो एक महीना होइगा। का बताई, दुई ठी पड़वा आओ नहीं कि आटे दहिया बनी है। ऐसे मनई है यार। तो पड़वा का दूध पियावत है। अरे यार, जुअन है वही तो लोग भाई, का करी अब? ठीक है, हाँ। रिश्तेदार कोनो बात नहीं, कुछ कहा थोड़ रही हम। भैया घर और कुछ बनवाया है कि नहीं? नहीं भैया, अबे घर और नहीं बनवाए हैं। अबे तो ऐसे मड़हा वड़हा है, यहाँ की इंदिरा आवास में वह कॉलोनिया पास होती है। कॉलोनी नहीं भैया, वो कॉलोनी कहा। हाँ, हाँ, वह कॉलोनिया। जो रहा प्रधान कहे यहाँ आपकी दे दी है, हाँ। एके मतलब है, तू कुछ बनाए नहीं ना, मतलब कि दूसरे के भरोसे है। हाँ भैया, जो ना है। चला ठीक है, हमका का करे का है ना, हमका तो खाली बियाह करे का है। बस, बाबू। हाँ भाई, ना होते यहाँ एक बैठा। भैया। हाँ भैया। कहा दे कुछ खाते पीते तो नहीं है? भैया, शरीरिया देखत है, बिना खाए पे इतना तगड़ा हट्टा कट्टा है भाई। अरे, ओके बात नहीं करते ही, नशा पत्ती की बात करते हैं। नहीं भैया, नशा पत्ती कुछ नहीं करते। यह कबो कबार दारू वारू पी लिए थे। हाँ, बाकी चला, वो तो ठीक है, मान लिया, मतलब कि हम सोचे गुटखा और तमाकू की बात करते हैं। नहीं, नहीं, अब यह दारू वारू कबो कबार पी लिए थे, और इसमें उसमें कबो कबार पी लिया, बाकी वो नशा वशा नहीं करते भैया। ओके, मतलब सोन मोन नशा नहीं करते? नहीं भैया। नहीं, ठीक है, इतना हेर तो रहे भैया, हम जो ना है लड़का। परिवार बहुत अच्छा है। बहुत बढ़िया। अब यही रिश्ता कर दिए का? हाँ, बिल्कुल। हैं? हाँ। बैठा, बैठा। चला देखा, बात करी तो। ठीक है भैया, फिर। तो बुलाओ फिर भैया, लड़की को बुलाओ, देख लिए। हाँ। हम और चलब भाई। देखा भैया, बोलवा दिया, घर में बैठी हैं। अरे दुल्हन, लावा दिखाई दीन जाए। का देखावा जाए, चली वहीं अंदरवा चलत्या। और वहीं देख ताक लिए, जौन बतलाए, बोल बतलाए, वहीं करा लिए सब। चला ठीक है। हाँ, ठीक रहे वो। ठीक रहे ना? हाँ, ठीक। हमका का करे जाएगा, हमरे घरे के लड़की है, मान लो, तो देखते ही नहीं, दो दिन लग जाते। हाँ, हाँ, चला, दिखा दिया। जा फिर इन्हें के दिखा दिया, हम का करे जाए, बतला लिए हम। अरे, एक बार तुहूँ चल के देख लिया। चला। कैसे देख लिए भाई, हैं? बैठ, चलते। तो चला जाए? हाँ, चल। चलाओ, दिखाई दी। जा भैया, दिखा दे। दिखाया यार? हाँ, हाँ, जा, जा, जा। आओ तो भैया, देखिए। ठीक है, ठीक है। हफ्ते। अरे ठीक है, बस देख लिया सब जने। यही, यही। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। और गोड़ नहीं धरे के, सीधे खड़ा। अरे यार, गजब आदमी है यार, अरे गोड़ धरे चाहिए। तो देख ताक लिया अपन ना। रुक जा। अरे बा यार, दिखवा देते, काहे हलबुलान है यार, बहुत दिखा दिया जो है, बात बात कर लिए अपन। तो अकेले में बात करी है? जी। चेहरवा दिखावा। तो चला ठीक है, हाँ। अपन जान ताक लिया है, ठीक है? हाँ, चला बतला लिए दिए। जा बा, जा, जा, जा बाबू। सही से रहा। कुछ बोला? हम तोका अच्छे लागी थे। पहले मुँह दिखावा। हम तुका अच्छा लगा नहीं? हमका अच्छा लगा था। तो गुटखा उटखा खाते हो? नहीं, गुटखा नहीं खाई। प्रीति? कुछ नहीं खाई। हम तो खाई थे। रुक जा, बाबू खाते, बाबू लेके आवत है। जल्दी लेके आवा। भैया देखें। हाँ, हाँ, देखिन भैया, लड़की सही है। ठीक है। हाँ भैया। चला ठीक है। लड़कवा? आहा होइन, जो हम कहीं बतला लिए दोनों जने अपन। आपस में। चला हाँ, ठीक है, हाँ, बात है। बाबू, बाबू, बाबू। का बे? गुटखा दे दिया। का करी गुटखा रे? अबे तान दरुए पियत रहे, गुटखा खाबा का था तू? दुल्हनिया मांगत है। का भैया? बिटिया तो हाँ गुटखा खात का भाई? यार गुटखा तो भाई तबे तोरे यहाँ बियाह करते ही भाई, देखा हम नहीं, नहीं, सही जाए। अब तोहार बेटवा जोन है दारू और जोन है गांजा पियत है। सही है भैया। अफीमो कबो भाई हम जोन है बियाह हुआ करब ना। देखा भाई, अब बातचीत होई गई, हम हर्जा कराए हैं अपना भाई, देखा वो सही, नहीं, सही है, सही है। देखा, हाँ। इनहु के भाई जोन है लड़का जोन है का कहते नशेड़ी है। देखा भाई, अबे ताइन हम जानत रहे हैं कि हमार लड़के नशा करत है, मगर तोहार लड़की नशा करत है, बियाह होए ना। देखा, ई सब कुछ ना बतावा, बियाह करे के पड़े भाई का, जान ले हा। नहीं भाई, बियाह एखन हम करब ना। देखा हुआ, इतना हमारा खर्चा कराए, हर्जा कराए, और सबका अपने नानो बुलाए के लेके आए, इनका कह दिया भाई, माने मान भाई, मान जा हम यार। बियाह ना करब, बता देता ही। कैसे ना होए? बियाह करे के पड़े। बियाह ना करब भाई। कैसे ना करबा यार? अरे यार, नशेड़ी दुल्हन थोड़ो लइ जाबे हम यार। हम तुका है ये भाई पेड़ौधा बांधा बाद बिना बियाह ईमानदारी के अब तो वो देख लिया इनका। अरे का देख लिया, गलत बोलता है अब। तू आवा, नहू आवा। हम बियाह करब ना, सरासर हम बियाह करे ना करे, करे पड़े। ना, ना, इनका यार, पकड़ा, जबर, पकड़ा भाई यार, जबरदस्ती। यार, इनका पकड़ा। इनका पकड़ा यार। बाबू, साइकिलिया। अरे ससुर, भाग गया, उन्हें मनई बना दी है, साइकिलिया छोड़ दिया।